राम राम भैया, जय अवध, जय अवधी। हम हई आशीष शुक्ल, आप देखत हैं शुक्ला जी वाला ई यूट्यूब चैनल। तो भैया, आज का खिस्सा और भी दमदार है और मज़ेदार है। खिस्सा बचपन में बहुत ज़्यादा सुना जात रहा, जेकरे कौनो खिस्सा नहीं आवत रहा, तो सबसे पहले यह खिस्सा सुनावत रहा। एक हम बहुत बाद में लेके आए, लेकिन है बहुत मज़ेदार। तो खिस्सा चलें शुरू करा जाए। एक पेड़ रहा नदी के किनारे, और रहा जामुन के, और वह जामुन के पेड़ पे एक ठो बंदर रहत रहा। अब बंदर भैया बहुत दमदार रहा और दिलदार रहा। वह जामुन के पेड़ पे अकेले उ रहत रहा और बढ़िया करिया करिया जामुन फरी रहा, वो आराम से खाए और मौज करे। एक दिन वह नदी में यहाँ एक ठो मगरमच्छ कहूँ से भोजन के खोज में वही किनारे आए के बैठ गवा। तो बैठा तो एकरे बाद जौन है देखिस ओका बनरा के यहाँ सोचे लाग कि कौनी मेर मिल जात तो निपटाए दी। तो बनरा जौन है हाय हेलो किहिस, कहिस का बात है, का हेरत हो? तो कहिस भोजन के खोज में आवा हन। तो कहिस टेंशन न लियो, जब तक हम हन तब तक तुम्हें भोजन के कमी न होए। हम ये डाँड़ हिलाइत बा, जौन जामुन गिरत बा तौन बीन बीन खाओ। तो कहिन यो ठीक बा। तो वह डाँड़ हिलाइन और जितना जामुन गिरी नीचे उतना वह बटोर के अपन धइ के लपेटिन, तो उन्हें बड़ा मजा आवा। तो अब ऐसे जौन है इनके धीरे धीरे के दोस्ती होइ गए मगरमच्छ के और बानर के। अब दोनों जने दोस्त होइ गए। अच्छा सिस्टम बने लाग, ये डेली आवें, अब अपन वह हिलावें पेड़, वे धइ के दबाए के जामुन खाएं, ओकरे बाद डकारत मारत चला जाएं। अच्छा, एक दिन बनरा पूछिस परिवार में के के बाय, तो बताइन खाली तोरे भौजी ही एक जनी। कहिन अच्छा भौजी ही, तू बतायो नहीं यार, इतना दिन होइ गए, आवत हो अकेले लपेट के चला जात हो, आज हम ढेर हिलाइब, तनी भौजी करती लेके जाए। तो मगरमच्छवा कहिस ठीक बा। तो भैया ये कस के हिलाइन तो मगरमच्छ राम अपन बटोरिन और लेके गए अपने मलकिनौ करती, लेके गए दिहिन, कहिन यहाँ लियो भोजन लेके आवा हन। तो मलकिन जब एका जामुन खाई तो उन्हें बड़ा मीठ लाग, कहिन वाह, जेकर इतना मीठ जामुन बाय और जे इतना मीठ जामुन रोज खात है, तेकर कलेजा कितना मीठ होई। जो कहूँ वका लाए पौत्यो तो हम तृप्त होइ जाई। तो कहिन हाँ, वो हमार दोस्त होए, और वका हम ले आई तो रोज जौन मीठ मीठ जामुन खाती हो, वो फिर कहाँ खावा जाई? कहिन नाई, हम खाब जरूर। अब भैया मेहरारू जिद अटक गई, अरे गटई पकड़ छान लीन उनके, कहिन ना लइबो तो जाने नाई, कुल गड़बड़वाए देब हम सिस्टम। अबे बेचारे बाझ गए, एक ओलंग दोस्ती, एक ओलंग मेहरारू, तो दोस्ती रखिन ताखा पे, कहिन चलो बिहान सिस्टम बनाइत है, इन्हें सरऊ लेके आइत है। चल दिहिन, दूसरे दिन आए बैठे, तो वह जामुन वामुन हिलाइन तो खाबे न करें। कहिन उन्हें का भय? कहिन कुछ भय नाई, भौजी तुमसे मिला चाहत ही, अब हम सोचित है तुम्हें लय कौन मेर चली। तो कहिन है टेंशन काहे ले, तुम्हें पिठिया बैठाए लो, लेके चलो। कहिन हाँ, ये तो हम सोचबे नहीं कहिन, कहिन दब और का। तब जामुन वामुन हिलाइन, धइ के दबा के खाइन, कुछ मुँह में भरिन। अब एकरे बाद जौन है बानर राम का बैठाइन पीठी पर लेके जाए लागे। तब आधी राही जब पहुँचे तो कहिन जनतो नाई मित्र, कहिन का? कहिन यार तोहरे भौजी ऐसे ऐसे कहत रही कि जेकर जमुनिया इतना मीठ बा, तेकर करेजवा कितना मीठ होए। तो हम तुम्हें यही लिए लेके चलित बा कि चलो जौन है वो तोहार जौन है भौजी कुछ निपटावें काम बूत। कहिन है का बताई मित्र, अरे पहिले बतावे के रहा यार, करेजा खा के भौजी का, हम तुरंत सट से दे होइत। अब यार तू आधी राही लाए के हमें बतावत हो। तो बेचारे थोड़े चौंके, कहिन है अरे तू जनते हो नाई, करेजवा हम अपन पेड़वा पे निकाल के धइ दीत है, हमार सबके करेजा बहुत कमजोर हुअत है, इसलिए हम सब ओका पेड़े पे उठा के धइ दीत है। अब चलो वापस लेके चलो, पहले पेड़े पर से ओका उतारी, तब देई तुम्हें, तो लेके जाओ खवाओ उन्हें। कहिन अच्छा ई बात बा, कहिन हाँ। सट से घूमे लाग नदी किनारे पहुँचाइन, बानर राम कूद के छट से अपने ऊपर पहुँच गए पेड़े पे। यहाँ कहिन मूर्खऊ नहीं के, कोनो बनरे के करेजा पेड़े पर रहत है, तुम्हें इतने नहीं पता है, कितना बानर मार के खाए होबो। तो भैया जौन ये रहे मगरमच्छ राम खिसियाई गए, अब ना इनके दोस्ती रहि गए और ना इनके मलकिन, काहे मलकिन यो रिसियाई गए होइहैं जब करेजा नहीं लेके गए। तो बानर राम बुद्धिमानी और चतुराई से जौन है सिस्टम बना लइ गए, अपन सट से बहिरियाई गए। अब वहीं हड़बड़ाई गए होते, तनी कूदे छटके लगते तो पानी में कूदते तो वैसो मर जाते। अब मगरमच्छ के पीठी पे बैठा रहे तो जल में रह के मगर से बैर, एका तो जानते हो आप सब, नहीं करे के चाहिए, बुद्धि से काम लेके चाहिए और सट से बहिरे आ जाए के चाहिए। तो आप सबका खिस्सा अगर नीक लागो तो वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दियो, सब्सक्राइब लाइक करा की हो। बहुत कम व्यूज आवत है, इसलिए थोड़ा मोटिवेशन कम हो जाता है, लेकिन अगर आप लोग सपोर्ट किए रहबो तो हम ऐसे और नए नए खिस्सा आप सबके लिए लेके आवा करब। फिर मिला जाए कोनो नई वीडियो में, तब तक के लिए हर हर महादेव, जय अवध, जय अवधी।